भैया। कहाँ ले जात है? सवेरे सवेरे कहाँ चोरी नाहीं करे आई? कहाँ से ले गए? भैया नमस्ते। अरे नमस्ते। अरे बेटवा, कहाँ जात है हो सवेरे सवेरे? अरे कोनो काम जात है, बहुत जरूरी काम है, पर टोका का जी ना, काम में बिगड़ गया। ये बात बा, जा, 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 कहीं का। हाँ, ठीक। कहाँ ले गया यार, जैसा का रोज का एक ही सामान ले जात रोज सवेरे सवेरे। तो चुराई तो ना ले जात, का ई सामान कहाँ से? कुछ समझ ना आती, का पता लगावे के पड़े। तबे ई कहाँ से चुरावत है, कहाँ से ले जात है, बतावत ना, तबे सवेरे जात रहा, टोका टाका जिन। कहाँ ले जात रोज रोज? आज रुका, हम पूछे रहे चल के। कहाँ ले जात रोज रोज, ले जात सुबह सुबह जाए के? बताओ, रोज ले जात सब। आज हमका मुँह धोए दे, तब हम कहे चल के। आज हम पता लगाए के रहब। आज हम पता लगाए के रहब जी, कहाँ से ले जात है बाबा। चलो, चलो, हम पीछे। का चली, आज पता लगाए ले, कहाँ ले जात हैं। आज हमको अच्छा, आओ, बैठो, बैठो, बैठो। अरे सब बेटवा, कहीं कहाँ सवेरे सवेरे जात है? तो ना गए रहे ऐसे। कहाँ तू सवेरे सवेरे में घरे चला आया? ये का बात है? अरे यार, हमें दो तीन दिन से देखत है कि हम थोड़ा हमें समझ ना आवत, तो बहुत परेशान बाटी। का बे? पूछे बदे। पूछा, का बात पूछे? हैं? ई तू समनिया कहाँ से तू लेके आया, कोई चुराव चोरी करते ना? जा राजू, ने तो का चोर लगा है का? नहीं बे बेटवा, चोर बात ना हवे, लेकिन जैसे हम कहे रोज तुझे सवेरे सवेरे अकेले चला आवत है, कहाँ से लेके आवत है? ये देत तुमके। अरे तोका बताई ने जाए दे, पर बताई ने जाए तू। हम जान खाली तब नया लियावत है, एक चीज लग गया हाथ में। बहुत मस्त चीज। नहीं बतावा है भाई, तो हमहू तो जान दे राजू। अरे हम तुम्हारे पड़ोसी है, इन्हें तो जान दे। पड़ोसी, मैं सबके बता दी, दिक्कत नहीं है। बात तो आप, चल, एक दूसरे पड़ोसी ना काम में किया, काम में आए हैं। तू हमरे काम में, हम तोरे काम में के आए काम का? और क्यों बताई बा ना? नहीं, ना बताए, बताए। देखा, ऐसा तो कुछ चीज नया नया मिल सको, पर क्यों बता दो यार तू? नहीं, तो हल्ला अरे नहीं। ना बता, फिर भी विश्वास ना होगा। विश्वास है चाचा, तब पर फिर का? मैं बता दे रहे, बता दे, बता दे, हम पर गाँव में हल्ला कर दिया, तू नहीं, हल्ला नहीं, कर दिया। आप, राजा, एक बात हमरे तोरे बीच में रहे, तो जाने ना सरकार। पक्का हो ना? हाँ, पक्का। वादा करा। हाँ, पक्का वादा है। वादा है? हाँ, तो पक्का। बता देते हैं। अच्छा, एक ठे पेड़ लिया है। कहाँ लिया है पेड़वा? अरे, बहुत दूर से बाबा के लिए हैं। अच्छा, अच्छा। तो अपन घर लगा दे। अच्छा। और तो अगर गरीबी पैसे कुछ आते, हाँ। पर वो रोज रोज नया नया सामान दे, कभी कोई तेल दे, बाल्टी दे, कुर्सी दे, हाँ? फ्रिज दे, कूलर दे, डेली? रोज डेली, तो रोज आ जाए थे। हाँ, वो हम देखे थे, हम समझ भी चक्कर में पड़ गए, कहीं तो रोज सवेरे सवेरे जात है। फिर सुबह सुबह के कुछ न कुछ सामान लेके आवत है। हाँ। वो हमरा चक्कर में पड़ गया कि हाँ, सामान तू लेके आवत है। खाली एक चीज ना दे, पैसे ना दे, बाकी तो कुल चीज दे। ए, चला फिर कुछ दे दियो, बेचबे तो पैसे मिले। हाँ, वो सही कहा थे वो तो। गरीबी दूर होए। हाँ, गरीबी दूर होए। पर क्यों बताए नहीं देते है ना? नहीं, नहीं, नहीं बताए, हाँ। बताए, थोड़ा हम क्यों के। हाँ। बता दे। तो ऐसा करबा? हाँ। क्या हमहू पेड़वा दिखाई सकत का? पेड़वा? हाँ। अरे, अच्छा, बहुत कठिनाई वाला काम बता दिया तू। अरे का राजू, आखिर आप पड़ोसी है राजू, कितना जा। अच्छा, कोनो बात होए, तो हम ना जाने, सबके जाने का करते। सबसे पहले कोनो आग तोरे घर में आग, तो हम आग बुताओ। हाँ। हमरे घर पूछे, तू दौड़ के आइबे। हाँ, सही बात है। यही काम आवत है ना? हाँ, सही बात है। हाँ। और बाबा मना करें, केहू बताई मत, और पेड़ दिखाए दिक्कत ही है। नहीं, कुछ ना दिक्कत, हम तो बताइबे नहीं कर, खाली हमें तुम्हें जानना, ठीक है? चल, ठीक बा, दिखाओ भाई। हाँ, बस चलो। केहू बताए जी। नहीं, केहू ना बताए। हाँ, जान। भरोसा कर। देखो, तुम हम आपन है बता दे, केहू बताया जिन। अरे, ना बताए, हाँ, एकदम दिखाए ना बताए, हाँ, जान रहा। आवा दिखाए तुमको। देखा चच्चे, हम तोरे विश्वास से बताते, केहू बताया जिन। अरे केहू के ना बताए। हाँ, देखा, नहीं तो अरे, हमके जुटा था पड़ोसी है, ये हाँ, अब तू वहाँ चच्चा आएंगे तो बता दे। ना, चल, चल। हाँ। देखा चच्चा, ये पेड़ है, ऊपर गोड़ रखा। गोड़ रखा? हाँ। ये पेड़ है? हाँ, देख ले। अरे यार, आप पता कहाँ यहाँ फरा है? हाँ यार। पता काहे के? फल ना देता है। हाँ यार, पेड़वा तो बाहर आ गई। अच्छा, फल तो नहीं? नहीं, पता अबे नहीं काहे कितना देबा? हमारे दिन फर रहा, कुल दे रहा, हम कुल ले चल दे घरे, देख रहा है घर में? रोज फल का रोज? हाँ, रोज एक ही फरक है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ यार, पेड़ तो बाहर, नहीं यार, ये तो फरक है। और का, बहुत, बहुत मान देके मैं पूजा करते तो बड़ा लकी पेड़ है राजू, ये पेड़। हाँ। बतावा ले। चल, वहाँ सोरा तो दिखा दे, वहाँ सोरा फर गया है। अच्छा, हाँ, तो सर, यहाँ से फरा दिखाया था। हाँ, ठीक है। तुम गोड़, गोड़, गोड़ चला। हाँ, गोड़ ठीक है? हाँ, और क्या? चला, ठीक है। अब किस्मत जाग गई ना, अरे, क्या बहुत अच्छा माहौल बता दिया। पैसा, पैसा। पैसा राजू कहाँ? ओकरे वजह जान रहे ने, हमार तो घरे खर्चा तो खर्चे होती है। हाँ, न जानते तेल कहाँ से आवे, इतना पैसो ना कमाते, बहुत लकी मार पेड़ आई हो। सही बात राजू, तोहार तो किस्मत चमक गई राजू। हाँ, का बताई? हमहू के ऊपर मिल सकत का है, मिल जाए ना मिले? नाही, अब ना मिली। बाबा एक जहन कहन, नहीं बच्चा, हमके ठीक बच्चा। हाँ, तो आप परेशानी देख के बाबा हाँ, बाबा हम परेशानी देखे नहीं। ठीक है। तो राजू, बड़ा भारी किस्मत जाग गई। अच्छा, पानी मंगाई पियो बे? नहीं, चलते, अब तोरे जब होए तो लेते दूध खा ली ना। अच्छा, हाँ, चला, बिहार से दिखाए। तबे हमें विश्वास होए, विश्वास हाँ, बिल्कुल है, चलते रस्ते ना। चल, अच्छा। जा, जा बेटा। चला, सेवन से चक्कर बोला, मतलब, खा जरा थोड़ा फट गयो है। क्या का? ऐसे है? हाँ। सुबह? हमारे अरे, आइए का? और क्या है, सुबह हम अरे यार, बड़े सुबह सुबह से चली। हाँ, चला, हमारे पूरा फट गयो राजू। मैं तो हमके तुका बुला ले। हाँ। मुँह धोइबे? आज मुँह देखब राजू कैसे। आवा। मुँह धोइबे? नहीं, चला, अब हम देख के आए तबे। चला। चला, देखे, देखे। आवा, चला, आज हम देखे, देखे। हाँ, आवा, तुका दिखाओ जी बाबा। आवा, देखा। यार, देखा। अरे, हाँ यार। देखा यार, देखा। जाली फर गया, देखा? हाँ यार। उठाओ, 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 उठाओ। तोड़ ले हो? तोड़, तोड़, तोड़ ले। अरे हाँ यार। देखा, नहीं है, देखा। रोज एक फरत है। हाँ, ये राजू सही बात है यार, ये बात काट रहे हैं, बहुत लकी पेड़ हमारा हुआ है। हाँ, पेड़ बड़ा लकी राजू। और यार, गोड़ पर आवा, गोड़, गोड़ पर। अरे यार, तो बुला ही कान में जाकर गोड़ पर रख ले। हाँ, मस्त पेड़ है। यार, पेड़ बड़ा लकी राजू यार। अब बिहान पता का दे? बिहान एसी दे। चला, चला, तो कुछ कुछ देवे करे, हाँ। बिहान से। अरे यार, मैं राजू एकदम कहा सही किस्मत जाग, आज में विश्वास हुई पूरी तरह। चला, आओ, बैठ, बैठा, आओ, कहीं हाँ, हाल चाल हो, हाँ, तो हाँ, भाई, नहीं, नहीं। हाँ, बैठा। अब तो अरे यार, कहीं जागी, बड़ा बढ़िया लागत राजू तो। ले, हाँ। तो एक ही तू ले ले, तू आज तोड़ लिए, ले ले। सही ले ली? ले ले। सही कहा था? सही में। अरे, चला भाई, तो पड़ोसी रहा, हाँ, पड़ोसी है, काम आइए। हैं? अब तो तोड़ा ले लिए। चल, अच्छा, ठीक है, हम ले सही है ना? अरे, एकदम बढ़िया यार। हम कहत रहे, पेड़ बहुत लकी में लिए हो। समझली से? पानी नहीं पीबे? नहीं, नहीं। पी लेता पानी राजू। नहीं, नहीं, चली घरे। आज रहे तो हर बिल्कुल एकदम सच्चाई सही बताए दी है, पड़ोसी रहे तोहरे कि नहीं रहे। आओ गंगा के बताए दे अब, जैसे हमारे यहाँ। अरे सही बात। चल, ठीक है, चलते ना। चला, चल, चला, ठीक भैया, ऐसे आवत रहे हैं। हाँ, ठीक है, बिल्कुल। चला। अंकित आज गया ना का अंकित आज? लागे तो गया कि नाहीं गया? ये दिखात ना है। फिर अगर गया होते तो हमें बुलाते जरूर जवान हो। नहीं फिर का पता गया हो तो ले चला गया हो। लेकिन गया होते तब वो दिखाते, उस दिन ना जात दिखाते, वापसी दिखाबे करते। लेकिन दिखाबे नाहीं किया कहाँ। चला तो घरे होए तो आओ बैठा। आज चल घरे पता लगाई दे के। ये देखी आज की घरे कहाँ है, ना है। ये देखी भैया आज अंकित के देखी का बात है भाई। चलो फिर। अरे, अंकित, अरे बेटवा का हो? ऐसा बड़ा उदास बैठा है। अरे चचा, बहुत बड़ी मुसीबत आई है। हैं, ऐसा कौन मुसीबत आई तोके? का बताई तो का भाई? हैं? अरे नहीं, बतावा राजू, ये पड़ोसी है तो पड़ोसी दे पर इतना काम आए तो कैसे काम आए राजू? चलो, अब कुल बता देते, ये बता देते, क्या दूसरे का समाधान कर सकत है। बतावा, बतावा बे, हमारे लाइफ में काहे ना कर बेटा, बतावा। अच्छा, हमारे ससुराल शादी पड़ी है ना। तब? तब हमारे सारे 2 लाख रुपये मांग ले हैं। हाँ। जितना पेड़ो सामान दे, कुल बेचे के मुश्किल 50,000 हुए। अच्छा, हाँ, अबे जल्दी से शुरू है। हाँ, अब उनसे मांगे हैं 2 लाख रुपये, बताओ कहाँ से करी, इतना इतना सोचत है। अच्छा, अच्छा, ये बात है। हाँ, मांगे हैं ना, ससुरारी वाले हैं, मांगे देहे पड़ी है ना, बतावा। हाँ, ये बात है, अच्छा। हाँ, अच्छा, अच्छा। अब इनकर पेड़ खरीदब, अब दिमाग लगाई है। काहे से कि अब इनकर पेड़ लेके तब छोड़ब, इनके 2 लाख चाहे तो हम खरीद लेते हैं इनसे। चला जाए, ठीक, ठीक। अब हाँ, बेटवा, तो अच्छा, तुम्हारे पैसे जरूरत बा? हाँ साहब, 2 लाख बहुत जरूरत बा। हाँ। लेकिन अब ये कहा का मनबा कि ना मनबा भाई? अब कहा मान जाए मुसीबत में तार, बताओ का? नहीं, मान जाबा ना, तब कही भाई, नहीं तो का कही बेटवा तुमसे। अरे कहा एक तार सुन ले सलाह, क्या सही होए, का सलाह? हाँ, वो सही कहा नहीं, देखा हम जेके सलाह दे सही दे, हैं? तो ऐसन करा ना कि थोड़ा हमें देता का है, तो बने तो पैसे दे दी। चला ठीक हो, चला। हैं? दे दे। सही में दे देबा? हाँ, दे चला। लेकिन फिर वो ना हो चाहे। तो फिर देवन में पड़े। चला भाई, पड़ोसी है, कुछ दिन हम खोए ले, जो तुम्हें फिर तो हम दे देते हैं के। हाँ, हैं? देखा, हम तो दे था, देने हमको कुछ दे दिए। हाँ, जब तोर पैसे दे, तो आप दे दे भाई। चला, ठीक हो। हैं? ठीक हो। अब मुसीबत फंसा है, तू साथ दिए ना, और तू का साथ देते है? चला, तो कितने देबा तब? यार, 2 लाख में जनते हैं, उनके लग दे हुए। पूरे पाँच 2 लाख देबा? हाँ। चला, चला, ठीक है, 2 लाख दे, चला, चला। चला। चला भाई, तो मुसीबत पड़ी बाटे भाई, तो मुसीबत काम ना आज के आए, काम है। सही कहा, सही। तो बैठा, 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 अच्छा, हम लेके आवा हैं? लेके आवा। हाँ, हाँ, लेके। का बताई यार, समझाई ने कुछ। या पर ये जा, समझाई दे दे भाई, कुछ दिन में दे दे। इन्हें एक समय मत कर। चच्चा का अच्छा चूतिया बनाए यार, 2 लाख ले खातिर ना। पेड़वा दे चाहे मत दे सारे के। 2 लाख आए ला, पास करब, का का ना, गाड़ी फरारी कुल ले घूमब सारे के। हाँ। आप सबके इनका खरीद ले, तो पेट के लिए हमें रोज अच्छा अच्छा सामान दे, रोज बेच हमें मन मनाई बन जावे अब। चला, अब 2 लाख दे दी भाई इनके अब। ला। पूरा है ना? 2 लाख है पूरा। पूरा? अरे एकदम पूरा एकदम। हाँ, 500 वाली है। अरे कुल मिला के हाँ, हमें पूरा एकदम। हाँ। है ना? देखा यार, पूरा एकदम नई नई गड्डी है कुल। यार, 100 वाले देखा यार, 500 वाले, 200, कुल मिला 2 लाख का पूरा है। 2 लाख पूरा होने, एक अरे कम ना एकदम है? पूरा एकदम कम। जान लग कम हो, समझ कहीं वाले की कम दे, ठीक है? हाँ, चला, चला। चला, जा तू भैया। अब तू जा पेड़ में, अब तू ऐसा हाँ, अब हम अब जब थोड़ा सा कौन कम चीज पर पड़ोबा, हम उसको दे दिए। चला, ठीक है यार, पड़ोसी है तो इतना कर, तुम्हें इतना कह दिया हमने क्या? जा, जा। अरे, अब मजा आएगा। अब तो खरीद ले इनका पेड़, अब बड़मने हमहू बन जावे। अच्छा, बहुत अच्छा चूतिया बनाए हैं इनके तो आके। क्या बात है, अब हम तो भाई अमीर बनबे करेंगे। अब रोज सुबह जाब तोड़ब कखे, तब देखा लिया, तब बेच के अमीर बनब। कुछ रोज बदल बदल सामान देबे करत है। अब मजा आए, अब अंकित बताएगा। चलिए, आज फटाफट तोड़ ले हैं। फटाफट तोड़ ली पहले। पहले जोड़ है तब देखी ऊपर। हम तोड़ तो ना ले गए ना का? अच्छा, रुका, बिहान फिर आए करते हैं। ध्यान फिराई तो देखे कौन लाग कौन तोड़ ले गया। लागत कौनो तोड़ ले गया। क्योंकि सीढ़िए नहीं बनाए का। चलिए देखिए तो आज आओ देख ले ध्यान से। चलिए आज देखिए यार। लागत है चूतिया बनाए थे मैं, ठीक है। चले, चलो, बताए, बताए, चूतिया बनाए। चले, देखी क्या है। बताए, चूतिया बनाए हैं ना, आज इनका नाम से बताए। चलिए, देखिए, कहाँ है चूतिया बनाए हैं ना, आज बताए उनके। अंकित, ए अंकित, अंकित। ये हो। अरे, आवा तो पहले यहाँ आवा। का चिल्लात है राजू? हैं? तो चूतिया बनावत है। का चूतिया बनाया? राजू, हैं? आज हम तीन चार दिन तो लगातार जाते, एको फर नाहीं फरा, एको कुछ नाहीं फरा बाटे। हाँ, बुढ़वा? हाँ। कै बजे तू आते, कै बजे? अरे, वो सवेरे जाए थे। राजू, कैसे ना आते, वो हम जाते रहे, दिखत जितना रहा। देत रहे कि हमें काहे ना देत बाटे? लागत कौनो तोड़ ले जात है। तोड़ ले जात नहीं है? हाँ, वो जब हम बैठ रखवारी करे, कौनो तोड़ ले जात तब ने। अच्छा, सर, रुका, आज हम सारे सजवे जाई बैठब, देखी के तोड़त हाँ, जब देखत राजू, निकाल, तो सामने हम न लिखात राजू। लिखावत रहे यार, तब ये हमें काहे ना ऊपर कर सरवा? जब यार तो तोड़ गए चोरी, अंते गाँव, हाँ। गाँव जान जान, अंते चोर करना है मैं। सही बात कहा था यार। हाँ। चला, अच्छा, आज हम सजवे बैठे। हाँ, जाओ, अच्छा। चलो, चलो। अरे, हमसे कहा दिन ना फरे सरवा। जानते हैं ना फरता, अच्छा चूतियन के बनाए है। आज फंसी हम, मैं क्या, हम पैसे पाइए, सौ भेज दे। चला, आज हम बैठे, रात भर रखाई। देखी कैसे ना हो, के तोड़त है सारे का। देखा भाई। ये देखा सारे की। आज रखाए थे, के तोड़त है सारे। हम्म? तो लैया था, आज हम रात भर रखाए थे। की वजह से। देखी, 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 खराब है कि नहीं? खराब है। चल, लागत है चूतिया बनाए का है क्या? हम्म? चूतिया बनाए, आप समझ में आइए, चूतिया बनाए हैं इनके अब्बू का, हम कैसे चूतिया बनाए थे। चलो ठीक है, अब हम कहे कि पेड़ कैसे फर दे दे सब, लोहा लक्कड़ फर दे दे, सब कुछ दे दे। अच्छा से उनके हाथ चूतिया बनाए हैं। अबे तो हम कहे हमार 2 लाख रुपये ले गए हो, ये बनाए के, हम्म? अब हम बन के चूतिया बनाए तबे छोड़ा। देखियो, अपने आप बहुत चालाक बनत है ना। अंकित, मैं सरऊ को बताई थे। कैसे बताई थे, क्या बताई थे? हाँ, आ गया, आप देखा उन्हें बताई थे। ठीक है रहा। चलो, आप इसे ले चलो, देते इनके घी के डब्बा है, बताइए, घी भरा रहा है इनके। ये दे इनके। अरे अंकित, पड़ोसी। अरे हाँ, अच्छा, हाँ, बैठिए ना। अरे यार, हम सोचे यार कि अब चलिए अपने पड़ोसी कुछ दे हुए जाए भाई, अब फरल पेड़वा तो बढ़िया बढ़िया चीज, अब यार घी फर रहा देखा, जो लिया है, हम कैसे दे दिया, हम तो खात रहे भाई, हम तो कहूँ खाए। हाँ, हाँ, ओ, बहुत मस्त घी। अरे, एकदम नंबर एक घी देसी घी है राजू, एकदम। एकदम देसी घी नंबर एक है। चला, अब कुछ करे ना, हाँ। तो कुछ लिया दे, मेरा भाई पड़ोसी है, तू हमें, हम तोरे ना। हाँ, सही है, ऐसे काम है। ऐसे ले आए, ले आए, नहीं? हाँ, हाँ, अच्छा। और ठीक है ना? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है, अच्छा, हाँ। पानी पी ले। नहीं, नहीं, पानी नहीं, पानी, पानी पी ले, हाँ। चलिए, आज पड़ोसी ठंडा दे जाए। आज हमारा पड़ोसी है ना, आज ठंडा दे जाए, आज थोड़ा खुश हो जाए हमसे। अरे अंकित, ए अंकित। का अच्छा? अरे आवा, बिछा दे, खोल के देखा आज। हाँ। का हो? अरे थोड़ा ठंडा लेके आए, हाँ। हाँ। आज ठंडा पड़ा रहा आज। का बात है? कुछ दे बढ़िया, अरे मस्त जिंदगी चला रे यार, तो। ए, जा घर बनवाए दे, या तो राजी खोजे के, जो है ये पड़ा है। सही में? हाँ, एकदम हम सही। बता रहे थे ना। हाँ। ये ठीक है। अरे यार, हम तो इनके चूतिया बने रहे, कैसे इनके फराइला ठंडा देता, घी देता, बनवा ले हन। पूछवा देखत है भाई, चला। ला ठंडा पिया, देखा एकदम ठंडा बा ना एकदम। हाँ, एकदम। हाँ, पिया अब तुम्हारे ऐसे बस, अरे पड़ोसी है, अब दे पड़बे भाई, अब तो हमारे तो हम तोरे। हाँ, सही कहा है। हाँ, कुछ न कुछ ऐसे जो फर्क रहे, आवत रहे, देत रहा। ठीक है? चलिए, चलो। चला, चलो। पानी पी जाएगा। नहीं, पानी चला, पानी कितना दूर बढ़वे के पड़ोसी है, घर में हाँ, सही कहते हैं। महल बनवा, घर बनवा लिए हैं। हाँ, अब तो भाई जानते हैं, हाँ। पेड़ का फर्क बा कि। चला, ठीक है? ठीक। अरे अंकित। हाँ, अच्छा। आओ, बैठो, अरे बैठो। यार, क्या सोवत है का? हाँ, हम तो थोड़ा सोई ले, थक गए एकदम। अरे यार, आज रात गजब भई राजू दो दिन से। का भे? अरे यार, कल यहाँ तो सोने सिक्का फरा रहा। हाँ? चार पाँच छः, आज चाँदी फरा रहा। सही में? तो चलिए, से चलिए, आज दे दी तो के भैया। हैं? अच्छा। ले, ये देखा, तो चाँदी सिक्का राजू, चार पाँच, पाँच चल रहा है, तो तू ले ले, बाकी दो हम रख ले। अबे मार, हमार करबे करे, करबे करे। सही है। देख बात है। हाँ। गोड़वा हमें दे देते हैं, गोड़वा रखे। ना, ना, देखा, देखा, भाभी ना होता, देखा। देखा, भाई। दे, देखा, अब तू इतना अमीर हो गया, थोड़ा हम अमीर, अमीर हो जाए। अमीर तो हो ही है बचवा, लेकिन अब देवे मन ना कहा। ना, ये तो दे, दे, जाना दे, दे। हम जितना पता पैसा ले, इतना दे देंगे। ना, तो भाई, उतना हम ना दे पाए बचवा, जाना, उतना ना दे पाए। चल, तो 2.5 लाख ले ले। 2.5 लाख। ना, ना, 2.5 लाख पे ना दे बचवा हम। कब नहीं देबे? अब देखा, वो चाँदी सिक्का, सोने सिक्का 5 लाख है, जानते हैं? हाँ। अब भाई, अब तो माल बनवानी हो ही गई है, अब तुम बनवाना तो भाई, तो तुम कुछ बढ़ाई दे, 1 लाख, ना, 3 लाख दे दे हमें, 1 लाख बढ़ाई देबे, 3 लाख दे दे हमें, भाई, हम दे देबे। अब 3 लाख, 3 लाख देब, तो दोबारा पेड़ देब नहीं हम। जिन दी है, नहीं, अरे पड़ोसी है, देबे ना। अरे दोबारा अब देखा, तुझे तो बढ़ा लेते हैं ना। अगर तू उतने देता है, तो हम देबो कर दे। हाँ, बढ़ा के लेते हैं। हाँ, दे चला, अच्छा, ठीक बा, जिन दिया भैया, लेकिन मोके जो भी एक चार बहुत कुछ दे रहे हो, तो हूँ मैं दे दी है। हाँ, अच्छा, ठीक है। तो पैसा लिया थे। हाँ, देखा। अब देखा, 2 लाख हम ले रहे, हम दे 3 लाख ले रहे। अब देखा कैसे हम चीजें नहीं थे। अब देखा, आप तो सीधा है, इतना चीजें में तो नहीं चीजें नहीं थे। ए, हाँ, पट, पट, पट कर दी। हाँ, हमके देख लो, 3 लाख दे से मांगत है। अरे, कोनो बात नहीं, राजा मुँह बना। ले, अच्छा, देख लो, पूरा 3 लाख है, गिन ले। अरे, हाँ यार, एकदम, एकदम पूरा करेंसी, करेंसी रखे है, हो? हाँ। हाँ? अब वो, अगर अब पेड़ हमार होई गई। चला, ठीक है, लेकिन अब जैसे हम लोग तो कुछ ना कुछ देत रहे, भाई, उसे तो हम दे देवा करे। चल, ठीक है, कहो, कहो, जब भूले बैठ के। हाँ, ठीक है। चल, ठीक है, जम जाइए ना। ठीक है। चलो, ठीक है। अब सारे कमाओ, उनमें, उनमें चाँदी के सिक्का देन, घी देन, कुछ देबे न करब। हीरा ले, रोल्स रॉयल, महल बनवाए, एकदम मोदी फेल कर गए। ओ बमना में बनब, अब उनके कैसे हम बताए, कुछ दिन कर है। यार, मजा, क्या बात है। आज तो मजा आ गया। अब बने तो देखे, अरे बहुत होशियार बनते हैं ना अब। हाँ, मजा आ गया। ब्याज सहित वसूल रहे हम। अब मजा आ गया। चलिए रख दी भाई, अब दूसरा काम देखी। बहुत चूतिया बनाया था हमको। चली, जौन है, तोड़ ले, निकाल, कोनो तोड़ नहीं, दिक्कत हो गया है। अरे यार, साहब, खराब है, हाथ तो ना हुए। लाग देखी, यानी हम गोबर के घरों में गिर गए। अरे यार, लागत ससुरा में चूतिया बने का? कर एक बार ले ली। अरे ले, 3 लाख दे। आवन से पूछा, आवन से, आवन। का चाचा? का हो? तू कहत रहा कि ये फरा रहा है। बैठो, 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 का है? तू कहत रहा कि फरा रहा है, चाहे सिक्का तो कुछ फरा ही ना राजू। मैं चूतिया बना तू। तू चूतिया बना तो हम ना, मैं ना लोग हैं? वही क्या, हाँ, ये फरा, कुछ फरा हो, फरा बात है। एक अपनी दाम वो होइए। हमसे पूछ के हम चूतिया बनाए। हम तुमसे ले रहे 2 लाख, तुमसे 3 लाख लिए राजू। हाँ, तो ये 3-4 महीने में पैसा वो किया, हमारा पैसा तो दे, वो के दे, हैं? हाँ। चला, ठीक है। हाँ, तू जिन बनाया। ठीक, चला। हाँ। जा।